सुबेरा है यार, वहीं को डॉक्टर आए हैं, इलाज करत हैं। चला अपन रिपोर्ट दिखाए आई, कुछ हमारा भला हो जाए। ये हम चला, अभी चली कुछ। देखिए, इतना बड़ा खाली झोला, कौनो काम ना, दिखा दे कुछ सही है। लखा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे, वहीं कहाँ बैठे थे? हाँ? वहीं कहाँ बैठे थे? अरे, बिजावत है लोग, बैठे ना, बैनी साइड। अरे, पहले यहाँ बैठे, यहाँ बैठे, यहाँ वहीं बैठ गया है बिना मतलब में। हैं? यह बियाह करावा है कि इलाज करावा है? इलाज करावा है। इलाज करावा है ना? हाँ। तो वहीं का बैठे थे? यार कुर्सी लगा बैठे थे यार। तो अरे बैठ गए थे। हाँ, भा बा। हिम कुल बा। नहीं, तब वो कुछ पिरात उरात है। हिम लिखा है, देखा है, हमें का पता। अच्छा। बात अच्छा। ज्यादा रिपोर्ट तैयार कर ले यार आज। का पता? हाँ? तोरे टीबी है। हाँ? तोरे टीबी है। हाँ, बीबी है, झगड़ा करके चली गई नैहरे, लेके छोड़ चली गई नैहरे। अरे यार, हम बीबी बात नाहीं करत हई, तोरे टीबी हो, टीबी बीमारी। हाँ बाबू, बिहान पा रहे हैं, माई बेच दे, तो नीमक लेके ले आज अचार बना रहा ने। अरे भैया, अचार नून तेल ना बात करत है। तब? तोरे अंदरवा टीबी है, टीबी। अंदर टीबी है? हाँ। हम निकाला लेके आते दूसरे के यहाँ से, तो निकालना, घरे जाने, घरे देखिए और क्या। यार, तो पता नहीं कैसे तुम बेटा मरीज हो भाई। हैं, वो टीबी बात ना करत है। तब एसिडी? अरे नहीं यार, वो तब कौन? बलगम, कफ, कफ, तोरे अंदरवा कफ है। निकाला तो पी जाए। अरे यार, उ चाय पिए वाला कप ना है। तब? बलगम, बलगम, वो टीबी बीमारी हो गई तेरे को। टीबी बीमारी। बटनिया खोला आप है? का बात है रे, का खोले के? ए, बटनिया खोला तब न चेक करब। हम सोची कुछ और खोले का थे, ले। नहीं, नहीं, चेक करा। अरे। क्या है? का चूकत है? गुदगुदी आ डॉक्टर साहब। गुदगुदी लागत तो वैसे चेक करा, तो का चलाते घरे रहा हो तो का चलाए? मेहरारू भया गुदगुदी लागत है। चेक करिए। सांस ले। कितना का है? गुरुआ का है। थोड़ा सा। डॉक्टर साहब, एक खर मार दे, पिरात है। अब वहाँ ना तो काहे सीधा लेते, भाई, नशा लगाओ ना, पता निकल जाए सीधा जरा से। नहीं, करा, करा। हैं? का इतना गंभीर बीमारी लेके आए हैं, हैं? पता न कहाँ रहा इतना दिन तू राजू, हैं? बियाह भया तोहार? हाँ। अच्छा। मेहरारू कहाँ नैहर चली गई हो? वो झगड़ा कर रही था भाई। अच्छा, झगड़ा के लिए रही? अच्छा, चलो, तुम्हें दवाई दे देते हैं। तीन। तुम्हें दवाई दे देते हैं। अरे, तू गवाही काहे देबे? हमरे में समझ ले ने। अरे, बात तो गवाही ना, दवाई, दवाई देते हैं। अच्छा, थोड़ा कम सुनात में डॉक्टर साहब। अच्छा, कोई ना, पेशेंट आ जाए ना, तो दिन भर बेकार चला जाए। अरे हम सेंट कहाँ मार डॉक्टर साहब, हम सेंट ना मार थे जी। ए यार, तू चुप रहा, तू चुप रहा। सुना तो सेंट, हम पेशेंट का तो सेंट सुना तो। अब ज्यादा पिरात, देखा, देखा, एक जगह मारा था, ये पिरात है। ले, भैया। अब आका आराम बा हल्का हल्का। तो दवाई देत है, है ना? हमने सभी रुपये ही दिए। थ्री। ये काम का करब डॉक्टर साहब? अरे यार, महा पगले है का? ले जा, सूंघ के ना फेंक दिहे। ठीक बा। अरे यार, ये खाए खो संझा सवेरे। अच्छा। हाँ, का करत है तू? हम सोशल कौन कमवा करे है तू? हम सोशल मीडिया पे आए थे, फेमस होई थे। फेमस होते का करे थे फेमस? का बनावत है? हमारे यूट्यूब चैनल बनाए हैं ने, मैं डाल वीडियो। वीडियो डालत है? का नाम है? अरविंद डाली कॉमेडी। अच्छा, अच्छा। हाँ। अबे तू थोड़ी ज्यादा भावा आवत है तू। हाँ, वो तो। हैं? अच्छा, जा, जा, दवाई लेके आ। अच्छा डॉक्टर साहब, एक गरम पानी खाए, ठंडा पानी खाए? अरे ठंडा पानी से पिए, ताजा ताजा पानी, ताजा। अच्छा, एक काम और करे थे। हाँ। इंस्टाग्राम पे लड़की लोग को फॉलो करे थे। अरे जाते ना वहाँ ते। एको हम बता दिए, फॉलो कर लेबे। हाँ, जा, जा। बराबर है, फॉलो करे बेटे। हाँ, जौन मरीज आई, का बताई? का डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। आप तू राजू ऐसन दवाई दिया, ये पैसा ना आराम करे। पहले तो वही का बैठे थे, हैं? इधर बैठे, जा, कुर्सी पे बैठे। अरे, हम सोची डॉक्टर साहब इधर नहीं, नहीं, इधर बैठे, पहले इधर बैठे। इधर बैठे, जहाँ मन तहाँ बैठ जाबे। इधर संभाल, गिरो रे जिन देखे। आप बोला, का कहा थे? जवन दवाइया दे रहा, आराम ना करे, गोड़वा पिरात बा बहुत। एको पैसे फायदा नहीं भे? एको पैसा ना फायदा भा। हम तो सोची कुछ गली मत हो जाए, तू और बेकार कर दिए रहा। अरे, अच्छा, कहाँ पैसे, एको पैसे ना फायदा भे? एको पैसा ना भा। अच्छा, तो पैसा दवाई कितने दे रहे हैं? पहले दवाई 500 दे रहा है। अच्छा, 500 दे रहे हैं? हाँ। और दोबारा कब कितने दे रहे हैं? 300 दे रहा है। दोबारा 300 दे रहे हैं। हाँ। तो 200 फायदा भा कि नहीं भा? हाँ। तब? लेकिन हम ई फायदा ना कहा थे डॉक्टर साहब। तब कौन फायदा कहा? तब का कहा थे, कोई पैसे फायदा ना आए है, हैं? डॉक्टर साहब, 200 रुपये फायदा भा है, लेकिन हमरे देहिया के ना फायदा भा, हम जौने भी दवाई ले गए। अच्छा, तोरे देहिया फायदा ना है? हाँ। अच्छा, अच्छा। वैसे बोला ना, पहली बात तू सही मने हबे ना किए। अरे, अब हमरा में का कमी बा? तोरे में कमी तबे ना, तू सही ढंग से दवाई नहीं खाते। तो संझा समय तो सही समय से दवाई खावा करे। देखा डॉक्टर साहब, गरीब गुरबा आदमी है, सोचे थे दवाई ले जाई, अब तू देखा 5 दिन की दवाई दे रहा है ना, अब तो हम 10 दिन चलाए हैं, एक दिन तब तो ये कमी है ना तोहार, हैं? ये नहीं तो फायदा ना होत रहा है, तो कैसे फायदा होता है? अब अभी देते दवाई कहाँ से ले जाए, खा, दवाई बदल देते, ठीक है? ठीक। अभी दवाई बदल देते तो पे ना, अभी एक देखी, ये तू संझा सवेरे समय खाया है, ठीक है? ठीक है, डॉक्टर साहब। हाँ, अब गड़बड़ी जिन करे। ठीक। क्या ठीक, अभी तो पैसे जमा हो, तो दवाई वापस करी, माइनस कर देती, ठीक है? ठीक है। जा, ठीक है, जा। और पैसे वैसे ना भरना डॉक्टर साहब? नहीं, नहीं, पैसे नहीं, जा। नमस्ते डॉक्टर। नमस्ते, जा। जान कहाँ से मरीज आई या तुम कैसन कैसन मरीज, का कहा है?